केहे बाटे। इनका कब ना कहन कि जा हमार अम्मा बस अड्डा पे आई हुई है, जा लइके चला आवा, लेकिन इनका बुढ़ौनों का कुछ जान नाहीं परा है कि जान परा हुए। ए बाबू, बाबू, सोबे करबा दोपहर ले? तुसे कहन जा हमार अम्मा आवतिया ले आओ, तो तू सुनबे नहीं भयो। ए भगवती लोटू, जान परता है गदहा बेच के सोवत है। हैया धरू, सुनबे नाही करते, न जानी कवन मेर सुआवा थे, हम कही थी। बाबू, या बाबू! कवन है रे? खोपड़िया पे चिल्लात है हमरे तने तेज तेज। नटइया फार फार के चकरतिया हैं। अरे त का करी, कब्बा से गोहराई ता सुनता हो तू? कब ना हमार अम्मा फोन केहे रही, आवतिया हैं। कहिन कि जाओ ना पठाई दियो केहू का बस अड्डा पर ले, कहन जा ले आवा, सुने ना आके सोवत है फुफकार मार के। बतावत है चिल्लातिया है, नटइया फाड़ फाड़ के चकरतिया है। गोहराई ना तीन चार आखर गोरन सांस ना आवतिया है। या हुआ देखा दुलहिनिया, हम तो भुलाइ गए न भइया, तोहरे अम्मा का लवाइन के हमरे याद नाइ रहा, हम भुलाइ गए, हम जनता ही ना रहे कि हमरे समधिनी आवती हैं। अरे या जात ही, जात ही, बस, बस, अब दियर ना लगाओ, तुरंत ही जात ही, अब समधिन का लावे हम। घबरा ना, तू हियाँ पानी पत्ता के व्यवस्था कर, बस हम जात ही लइके अउबे। अब पहुँचियो हियाँ कै बजे, कहत रहे उतरबे बस अड्डा पे? सुबेरे 7 बजे कहीं बस अड्डा पे आ जाबे हम, जान गए बाबू। और देखता 7:30 बज गई, वहीं लखत होइया, निहारत होइया, केहू अउबे नाहीं भवा। और तू हियाँ पहुँच के सोता, घरे में से ना निकसी तो तुका देखबो ना करी त। तू घबरा ना, हम जात ही लइके आओ परी समधिन का। चिंता ना करा दुलहिन, तू चिंता ना कर, जात ही हम लइके आवा, तू व्यवस्था करे रहा पानी पत्ता का खूब नीक नीक हमरी समधिन के ताई बस। हमरे समधिन आवती हैं, ऐसे अच्छी कवन बात ई है भइया, जात ही समधिन का लइके आउब, किंचा मनोरंजन करब समधिन के साथे। ऐसा ही तो बूढ़ा 2 महीना होइगा, बड़कई पतोहिया के साथे अलग ही हैं, अलग। हमसे रिसियानी हैं, वहू ना भाव साव देती हैं। और जात ही आज समधिन मिली हैं, समधिन से अब चलत ही कुछ नैन मटक्का लड़ाउब। है नहीं तो का करी, जब बूढ़ा ना सुनती तो समधिन से नैन मटक्का लड़ाउब, और का करबे? आज बड़े दिन बाद बहिनी हमारे अम्मा हमरे खिया आवती हैं। अब हमरे कुछ समझ में ना आवत है कि कवन कवन चीज अपने अम्मा के ताई बनाए डारी और कवन कवन चीज अपने अम्मा के बनाए के खवाए दी, यही जान लियो। आज का बात यह बूढ़ा का पतोहिया बड़े मनहंगे बैठी बा खटिया पर चढ़ के। लावा पूछी तो, ऐसा ही तो बूढ़ा माँ, अब बूढ़ा के पतोहिया तो ऐसे कुछ खुटकी का खुटका बाटे बहिनी। बड़की जीजी तो अलग बाटे, ऐसा ही तो बूढ़ा के साथे, ये तो दुई जनी ललका और दखिना हो, बूढ़ऊ के साथे बाटी, बूढ़ऊ के। अब ऐसे चली देखी तो का हाल चाल यह इनके घरे के, बड़की जीजी के घरे का हाल चाल ले आई है। कुछ इनके घरे के, बड़की जीजी के घरे के इनका दई दी और इनके घरे का लाई हाल चाल। तब चली बड़की जीजी से वही लागे बताई बहिनी। अरे बहिनी दखिनहा, का बात यह बुढ़ऊ उढ़ऊ नाय न का खटिया पे चढ़ी बैठी यह? आय दखिनहा बहिनी, अब बड़ी खुशी नजर आवत यह हो, काहे का? ऐसा तो बड़ी मजा आई बा, बूढ़ा से अलग यह हमारे। वही तो काहे न बहिनी दखिनहा, कैसे खटिया पे चढ़ के बैठी है बुढ़ऊ के अगवा अपने का? हम जानती नाय रहन बहिनी तोहारे अम्मा आवत हैं। अच्छा लिया भले चली आवत हैं, आवे के चाहबे करी बिटिया बेटा रखिया। अब मनई सब जात आवत हैं हो, का भवा? अरे तो का करी ललका जीजी, हमार मौका ही नहीं मिलता जाए आवे कबो अम्मा खिया ले। हम कहे ना अम्मा उठू तनके से तुही घूम जातू देख ली, तो का करी बुढ़ौना जाई ना दिया तो ललका जीजी, बहुत परेशान रही बुढ़ौना के मारा हम। नहीं तो चली जाई तो घूम टहर जाई तो। अब हम ना जाई तो हमारे अम्मा आवत यहाँ। चला ठीक बा बहिनी, भले बा चली आवत यहाँ, आवत चाहबे करी। जब तोहार मौका ना आने तो अम्मा का मौका बा, अम्मा आवे। जब तोहार मौका रहे तो तू जाओ अम्मा खिया, कौन दिक्कत यह है? कहाँ चटकीला जीजी, कैसे बहिरियान यहाँ, कहूँ गए रहो का? ऐसे घूम परियो। नाही बहिनी दखिनहा, नहीं तोरे जेठनियऊ खिया ले गए रहने, जुटी रही सास सतुआ खा, तोरे जेठनियऊ बनावत रही, बूढ़ा खात रही, हलुआ बनाए रही, पूड़ी बनाए रही, सब्जी। तब हमहू पहुँच गन, कहीं लिया बहिनी चटकीला खा लिया, हम कहे नहीं अम्मा खाब वाब ना, कहीं अरे खा लिया, का हुआ खाना चुक जाए, अरे हम कहन खा तू, हम ना खाब बहिनी। ये सब कहत रही ही, कहत यहाँ कि अरे अब भले बा दुइ जनी यही आपन थोर के बनाए ली थी, खाए ली थी। वही मखइया भरे परिवार मा खरका मा कुछ मिलता ही नाहीं रहा। दुइ जनी तीन जनी अलग होइ गई और दुइ जनी हम यही आपन भले बाय, हमें बहुत सुकून से यही। ये चला अब तो बूढ़ा खाए के खाती हैं हलुआ पूड़ी, बढ़िया सोहारी बना बना, हमरे दुइ जनी के रहे पौती ना रही, सब खाए लियत रहेन। अब पावत तो बाटी भला। ए दखिनहा, तू जानत है, सास जानत है, सास पतोह के झगड़ा मा हम ना जाए कुछ, मतलब कहू वहू ना चटकीला इन्हें से कहत रही बहिनी, नहीं हम कुछ बतौबो ना करब, का जान लिहो, जानी। अरे नाही चटकीला जिज्जी, तू डरा ना, हम बताउब ना कुछ। ठीक है, फिर हम जात ही अपने घरे हो। आग तो लगा दे थोड़ा सा, मजा आई झगड़ा देखन। अब जात ही इनके बूढ़ा से बताउब कि तोहरे समधिन आई है, गहा बुढ़ऊ लावे, बस अड्डा फट रे। वही लागे बूढ़ा के लागे खरमा करा कस के। अरे देर होइगा, सुबेरे के गए ही हमारे ललका जीजी लकड़ी तूरे, अबहीं तक लौटी ना, लौटी आई, न जानी कौने जंगल में गए हैं तूरे, मिलत नाहीं लकड़ी नोन का। सुबेरे के आई यही मोर बहिनी, यही जान लिया, तुरत तुरत पसीना निकरि आवत, तनी जोर गर्मी लागत यह, का बताई यही घामे मा। जतना बरसा नाहीं दो रोज से, तना मारे फूंक दियत है। हुआँ दखिनही लखत हुए आसा। अतनी देर होइगा ललका जिज्जी के गए, वहीं लौटी नाहीं। उ लवन का भतार काटा का, का पता कि हियाँ लकड़ी धरी बाटे, या ना हुआँ धरी बाटे, तूर के जाके बोझ मार के उठाए लावा। अतरी देर से तूरन हियर हियर, तूर तूर धरन तब बोझ बांधन, एका लइके जाई, एक एक कनखुरी हियर हियर लइ जाबे, त हुआँ बैठे बैठे लगइहैं, कला बतइहैं दुनिया भरे का। एक आध दिन बेनही का पठउब त मजा आए। ये जौने सावन भादो में बहिनी अलग कइ दिहिस कि हम तुमसे काउ बताई। मजाल नहीं ना कि एक कनखुरी ओकरे कैसे छुइली। सारा जेठ बैसाख भय सब बटुअर बटुअर तुराए तुराए धराएन, कंडी मर मर पथाएन, कि लाव धइ दी होइ जाए लगावे को हरी बरखा मा। हैं? आ यारी जो धइ पाए गए सब कुछ, तो वही लागे बढ़िया हमें सबका झंडा देखाइ दिहिस, कही जाए अब अलगे आपन बनावा खा। अब का करी, अब हियर हियर एक एक लकड़ी लाई थी, झुरुआ झुरुआ तो कौनो खानी बनाई थी। गैस फैस नानक वही के भराइ ली, छुट्टी मिल जाए बनाई एक आध महीना, लकड़ी से झंझट से खतम रहे, तूर तूर धैली झुराई जाए। जैसा का तूरी थी, जैसा का झुरुआई थी, वैसा का लगाई दी थी। चुकी जात है, का करबे करी। कहाँ गइल समधिन नयन जदुआ डारि के, कहाँ गइल समधिन नयन जदुआ डारि के। यार भाई, कहीं हमार बच्ची की अम्मा बुढ़ऊ को पठउबे तो टेंशन ना लिहो, और लइके चला आई है जइहैं, बैगिया वैगिया। अतरे जियन भैया कहीं अउबे ना भाई, केहू जनी, खिलाओ चला आई। अरे समधिन आइ गयू तू। अरे हम तोहरे रहिया लखत ही हो समधिन, कि का जनी कौने वरिया हमार समधिन उतरी कौने बसा से। अब चारी वार चकर मकर लखत ही कि कौनी वारी बाटी। और तू ठावे हमरे बगलिया खड़ी भयू आइ के, आय? लिया, उतरते मान बसा से मिल तो गया समधी, चला भले क्या। हम तो कहेन हमें अकेले जाए के परे लेहे बेगिया, का करी हम बड़े वहमा पड़ गए रहन सोच मा, मुला चला भले आइ गया। अरे नाही, नाही समधिन, यही का तो हम आवत ही घर से दौड़त है, जैसे पतोहिया हमार बताइस वैसे तुरंतै हम हुआँ से भगतै भागेन। हम कहेन हमार समधिन आवत हैं, जात ही हम लइके आउब उनका बस अड्डा पर से। और लावा दिया बेगिया हमका, हम लइके चली, और तू परेशान ना हुआ, थक गए हो बुआ आवत आवत। अरे नाही समधी, तू चल आगवा गो, हम बेगिया लइके चली चलबे। तू परेशान ना हो, बस तू हमर सथवा सथवा भले आइ गया, नहीं रहिया वहिया भुला जाइत, कबो देखे सुने हइये ना रे, नाही ना, तो का देखबे? अरे नाही समधिन, लावा दिया तो बताई तू हमका बेगिया। ना लिया, बहुत जबरदस्ती करता है, तो लिया लइके चल। चला समधिन, हम अगवा अगवा चलत ही तो पछवा पछवा आवा, परेशान ना होई, मजे मजे चलियो, नहीं तो का दौड़त चली। नहीं, तू परेशान ना हुआ समधी, तू चला, हम पाछे पाछे आई ता, घबरा ना। रह्यु समधिन नयन जदुआ डारि के, कहाँ रह्यु समधिन नयन जदुआ डारि के। सब कतलायन हम लेडू यौ पियरा, सब कतलायन हम लेडू यौ पियरा, तुहई लायन छियना अंगौछा मा बाँधि के, तुहई लायन छियना अंगौछा मा बाँधि के। अरे समधी, का आय गुनगुनात चलत हा? आय कुछ बोलत नाय ना। ये कुछ ना समधिन, बस तू चली नहीं आवा बस, परेशान ना हुआ, कुछ पूछा ना भाई हमसे। चला घरे पूछू जौन पूछे के होई। ए समधी, तोहार तो घर बड़ी दूर है, चलत चलत यही जान लिया कि हमार तो गोड़ पिराए लाग। पहुँचबै नाहीं भए, अबहीं अतई देर होइगा। ए समधिन, काउ बताई, वा न देखाता है, नजदीकवै बाय हमार घर। अब घबरा न, कुल से चली आई तो इतने में हिम्मत हार जाबू। चला, चला, पिरात तहार गोड़वा, तहार गोड़वा मीज देबे घरा चल के। जानी समधिन, डेरा ना, तो हेतई दूरिया चली चला, थोड़ी दूरिया और बस। ए भगवान, ई भगवती लूटा बुढ़वा कैसे बाई है या काटा? कवन मेर बोल बोलत है, बतावत है, तोहर गोड़वा मीन देबे तेल लइके। बतावा बहिनी, ये समधी हुआ तो हमें कुछ भी बोला है, उछिन्नी काटू नहीं के। अरे या समधिन, काहे ना कुछ बोलत या, सनकतिन मनकत ना ना तू, का बात यह है? का भवा समधिन, बैठ गयो का पेड़वा के तरा? अरे नाही समधी, तोरे बगलिया यही चला चला, बैठी ना, ना घबरा ना, आवत ही। भगवती लूटू नहीं के, यह मना कहता पछवा से मारी चढ़े लात, फाट पर अगवा भक्का दे। ए नाही, ततने जोर गुस्सा लागत यह हमरे। एकदम से मेहंदारा बुढ़वा बाई। अरे वाह छोटकी, छोटकी, अरे वाह मझली, अरे लावत जा पानी पत्ता, तोहार अम्मा आइ गई। खटिया बैठी है एक घंटा से, तू गोहराइता सुनता ना न कब जनी। ई भगवती लूटा बुढ़वा, ई हमार है पीछा ना छोड़ता है। जहाँ जहाँ बैठी था, वहीं वहीं बैठत है। लगे न लगे नहीं दूर होई जाए। ऐसा जीव जर जावा कि हम काव बताई। बहिनी हम आगे पछतात ही। ए बुढ़वा के घरे यही जान लियो। अरे समधिन, काहे वहरिया का मुँह घुमाए लिहू हो? अरे तनिका हमका लखा हमका। देखा ता तुका देखे बिना हमार अखिया तरस जाती है। लेकिन तू बगलिया का मुँह काहे के घुमाए यहाँ? अरे का बा समधी, तू कब से हमार मजाक के जाता, हम तुसे मजाक ना करीता, तब वो कुछ न कुछ बोले जाता है बिना मतलब के। ये अम्मा पानी ले आन लिया, पानी वानी पी लिया तो बतला वही लागे बाबू से बैठ के। नहीं नहीं बिटिया, पियब काहे न पनिया, पियास तो हमरे बड़ी जोर लागी है, पनिया तो पीबे करबे। अरे वाह छोटकी, आज अपने अम्मा का नीक नीक आइटम बनाए बनाए बढ़िया बढ़िया खवाए दीस, नहीं तो कहो कि खवाई ना कुछ बनाए के तरी दूरी आई बाटी तो। अरे तुहू का समधी, बिटियन का परेशान करत हला, पनिया वनिया पी ली, जौन सबई खाए, वही हमहू खा लिया भाई। वस तो रोजा खावा पिया करी थे बनाए बनाए नीक नीक, का हुआ, कौनो कुछ खाए नाई ना। ए समधिन, आज तू कुछ बोला ना, हम जवन करी हमें करे दिया बस, परेशान ना हुआ समधिन तू। ठीक है फिर समधी, जौन मन कहा तू आपन बनवावा ना बोलबे और का बताई। देखत यह बूढ़ा अपने बुढ़ऊ के, बुढ़ौती में समधिन पाए है, कैसे उनके जवानी चर्रानी है। हंस हंस बतलात है खटिया बैठ के, जहाँ पर तहाँ पगलाए गए भगवती लूटू, पगलाए गए रहे। का बताई बड़की, इ त लागत है बुढ़ौना हैजा काटा, यही समधिनिया का बैठ जाए का, लागत है वही समधिनिया का बैठाए ले। ई पाए बा जवान जवान समधिन नहीं, भतार काटी दखिनाई का नाई जीते परत है। एक अखिया फूट गई बाय, महतरिया का नाई देख पावत, एक हमार महतरिया कैसे बाय, काव करतिया है।